अवसान माता की जय। सब बहनिन से राम राम, सबसे जय माता की। आज हम आपका अवसान माता कहानी सुनावत हई। आप सब प्रेम पूर्वक अवसान माता कहानी सुने और सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लगी, और ऐसे ही प्यार दुलार बनाए रहें और कहानी सुना करें। बोला अवसान मैया की जय। एक गांव में एक सास पतोह रहत रही। तो सास पतोह दुनो जनी बहुत गरीब रही, कबो खाए के अंटत रहा, कबो नहीं अंटत रहा, बहुत गरीबता रही। तो अब गांव देश में भाई जेकरे जेकरे पूजा हुए अवसान माता के, तो केहू उनका बोलौतो नहीं रहा। तो कहे कि हमार गरीबता कैसे दूर होए, कैसे, वो जनतियो नहीं रही कुछ पूजा पाठ कैसे काव कीन जात है। जब कबो उनका केहू गांव देश के मनई बोलौते नहीं रहा, तो जाने का बेचारो। दुनो सास पतोह अपन चिंता करत रहे। बेटवा परदेस में रहा, लेकिन अब कोनो वस काम तो रहा नहीं कि ज्यादा पैसा मिलत रहा। महीना दुइ महीना चिट्ठी आवे, महीना दुइ महीना थोड़ बहुत पैसा आवत, वही से अपन चलावत रही सास पतोह। गरीबता बहुत रही। तो एक दिन गांव में उनके एक जनी सेठाइन रही, तो उनके हियाँ अवसान माता के पूजा ठाने रही। पूजा अपने हियाँ ठाने रही, तो अब सबका नेवता दिए गई गांव भरे में। तो सब आपस में बतलात यहाँ बैठ के, तो अब इनका केहू नेवता नहीं दिहिस। कहीं कि केस नेवता आटे, केस नेवता दीन जात है। तो सब मेहरारू कहे लागी, कहीं अवसान माता के पूजा के नेवता आटे देत यहाँ सबके घरे घरे। तो कहीं कैसे होत है, का होत है, तो सबसे पूछे लागी बूढ़ा कि कैसे होत है, हमहू के बतावा। कहीं अरे जेके बेटवा भा रहत है तब पूजा होत है, बियाहे के बाद पूजा होत है, बियाहे के पहिले अवसान माता के पूजा होत है। बेटवा के भये मुड़ने में, गौन बियाह में, जेके घर नहीं बनत बा, ओके ऊ मानत है, ओके मनता पूर हो जात है, ऊ करत है। माने कि जेके जौन मानता होत, मनई अपन जेके कुछ काम सही नहीं होत बा, तो अवसान माता के मानता मान लेत है। जब मानता पूरा हुई जात है, अवसान माता मनोकामना पूरा कई देत ही, तो वही के बाद जौन बा अवसान माता के दुरदुरिया करत है सब, सब उहे पूजा करत है, वही के पूजा है। जौन मांगा अवसान माता, अवसान माता से जौन मांगा, सब माता रानी पूजा पूरा करत ही सब। बूढ़ा कहीं कि हमका तो नेउतवे नहीं दिही, जब हमका दे देते तो हमहू जान लेइत कैसे का होत है। तो सेठाइन के लगे जौन उनके पड़ोसी रही, कहीं हे बहिनी, इनहू का दे देते नेउतवा। कहीं हाँ, एक मनई कम पड़त बाटनी, एक मेहरारू, इनहू के नेउता दे देत भाई, उनहू के दे दिही नेउता। अब नेउता पाए के बूढ़ा खूब खुशी भई। तो अब सेठाइन कहीं, बूढ़ा सबेरे तैयार रहू और गंगा जी के किनारे वहीं अवसान माता के पूजा होए, वहीं चले के बाटे, दूर बा। कहीं कि ठीक बा भाई, खूब खुशी भई। रात भर बूढ़ा के नींद नहीं आई। पहली नाई नेउता पाए रहे अवसान माता के, कबो न चबाए रही, न कबो चबवाए रही, न कबो देखे रही। पहली नाई नेउता पाए, बहुत खुशी भई भाई। अब सबेर भा, सबेर भा तो नहाई धोई खूब, अपने पतोहू से कहीं कि दुलहिन नहाई धोई लेई, हम चली जाई। कहीं हाँ ठीक है। तो पतोहियो कहीं कि अम्मा हो, पूजा उजा में बहुत टाइम लाग जाए, और तू हुआँ भुखाबू, लावा तोहरे बरी एक ठी रोटी बनाई के गठियाई देई, तो जानो वहीं खाए लिहू। तो कहीं कि नाही दुलहिन, रहाई द्या, पूजा पाठ में कहाँ खाए वाए जात है। तो कहीं नाही अम्मा, पूजा करे के बाद अपन खाए लिहू। कहीं ठीक है। तो बूढ़ा के पतोह का कहीं एक ठी रोटी बनाई, एक ठी रोटी, पहले मोट मोट रोटी चूल्हा में बनती रही सबके, तो इहो एक ठी रोटी मोट के बनाई। अब बनाए के ओहिमे नून, मिर्चा, प्याज धइ दी, धइ के कपड़ा, धोती के टूका उका रहा, वही धोती के टुकड़ा में बांध दी, गठियाई दी। और धइ के एक ठी झोरा में, फटहा फटहा झोरा रहा, वही में धइ दी, कहीं लइ जा अम्मा एका पूजा करे के बाद खाए लिहू। कहीं ठीक है भाई। अब अच्छा भाई, अब सबके साथे हुआँ पहुँची बूढ़ा, सब पहुँची भाई हुआँ, सब आपन सामान उमान धरिस गंगा जी के किनारे, और गंगा जी के किनारे धइ के हाथ गोड़ धोइ के गंगा जी के वही बगल, वही किनारे बैठ के सब धोती ओढ़ ओढ़ सब मेहरारू अवसान माता का बोलावे लागी। जब अवसान माता के बोलावे लागी, तब ये जनतिन नहीं ना का होत बाटे। ये तो एक जौन सेठाइन जे करवाए रही, उनसे पूछत यहाँ कि बहिनी, धोती ओढ़ ओढ़ सब काव करत बाटे? कहीं पागल बुढ़िया नहीं के, का धोती ओढ़ के करिहें, खाना खाती हैं सब। तो इनसे झूठ बोल दी बूढ़ा से, भाई इनके अंदर तो इतना छल कपट रहा नहीं। अब इनके साथे छल किहीं, कहीं झूठ बोली, कहीं सब रोटी खाती हैं। तो ये कहीं जब रोटी खाती हैं मुँह ढाँक के, तो लावा हमहू रोटी खाए ले, हमरो पतोहियो रोटी देहे हैं, लावा हमहू खाए ले। तो जैसे बूढ़ा रोटी उठाए के काटे लागी, खाए लागी, वैसे रोटी देखत यहाँ कड़ी। जब कड़ी होइ गए तो ओका चुप्पे वही में गठियाए दी फिर से। कहीं अगर केहू हमार रोटी अबहिन देख ले तो हमार बड़ी बेइज्जती होए। सब ये कहे, देखा इनके पतोहू के बनवे के सहूर नहीं न, इतनी कड़ी कड़ी रोटी बा, इनके दांतन से नहीं कटत बा। अब उ दांते से उनके बूढ़ा के कटी नहीं, वही में गठिया के फिर उ रोटी धई दी। अच्छा भाई, अब रोटी धइ दिहिस, सब भाई अब मुँह खोल खोल अवसान माता के सब बोलाइस, बोलाइ के आ कूरा उरा सब लगावा जाए लाग। कूरा लगाइ के अब अपन पूजा होए लाग, कहानी वहानी सब जनी कहत हैं, "भाई कहानी कहा, जल्दी जल्दी कहानी कहा, बहुत देर होत बा।" सब पूजा भय, कहानी भय, अब कहानी वहानी होत बा, पूजा उजा सब होम अगियार होइगे, कूरा उरा उठिगे, कूरा उठावे के गवनई भय, सब कहानी होत बा। तो एक जनी कहत हैं, "हे बहिनी, जल्दी जल्दी कहानिया कहि देतू, और बहुत देर होइगे बा, बहुत भूख लाग बा, और जानो सब समय से होइ जात, सब अपन खाए पिए मनई।" तो बूढ़ा कहत हैं, "अबहिन तो हमका कहीं कि सब मुँह ढाँक ढाँक खाना खात हैं, अब ई का कहत हैं कि बच्ची जल्दी जल्दी कहानिया कहि दे, सबके भूख लाग गया, देर बहुत होइगे बा, सब अपन खाए पिए पूजा से उठ के।" तो कहत हैं, एक छोरी मेहरारू से पूछी, वहीं बगली उनके बैठी रही, तो कहत हैं, "ए बहिनी, अबहिन मुँह ढाँक के का करत रहू सब जनी?" कहीं मुँह ढाँक के सब मेहरारू अपन अवसान माता का बोलावत रही, मनावत रही अवसान माता का। तो कहीं हमसे तो ये कहीं कि भूख लागी है सब, अरे सब खाना खाती हैं। अब कहत हैं कि जल्दी जल्दी पूजा कइ ले, सबके भूख लागे, सब खाना खइहैं। बूढ़ा कहीं देखा, मुँह ढाँक ढाँक सब अवसान माता के बोलावत रही, हम पूछिन कि का करती हैं, तो हमका कहती हैं कि सब रोटी खाती हैं। तो कहीं कि चला कौनो बात नहीं भाई, अब सब पूजा उजा होइगे, पूजा भए के बाद सब आपन रोटी खाए लागी। तो बूढ़ा कहीं, "हम का खाई, हमरे तो रोटिया जौन बा कड़ी होइगे बा।" तो सब कहे लाग कि बूढ़ा तुहूँ खा, कहीं कि हाँ खाए लेबे बहिन। बूढ़ा डर के मारे ओकर रोटी निकरबे नहीं भई कि बहिन सब हमार बेइज्जती करे लागे, हँसी उड़ाए। तो सब बूढ़ा का हँसी उड़ावे लाग, कहीं देखा रोटी लाई हैं बूढ़ा तबो नहीं न खात। सब मेहरारू भाई हँसत हैं एक दूसरे के मुँह देख देख बूढ़ा के ऊपर। बूढ़ा कुछ नहीं बोलत, बूढ़ा अपन बैठी हैं चुपचाप। कहीं इतनी कड़ी रोटी होइगे बा बहिन खाए लागा, तो सब हँसिहैं हमरे ऊपर, हमरे पतोह के सब मजाक उड़इहैं कि कड़ी कड़ी रोटी बनाए के देहे हैं। चुप बूढ़ा वो अपन गठरी खोलबे नहीं भई, नहीं खोली भाई, चुप्पे घरे चली आई। अब जौन बूढ़ा के ऊपर हँसे रही, सब झूठ बोले रही, वह बूढ़ा के मन में बहुत दुख होइगे रहा। आए के चुप्पे का किहीं, घरे आए के झोरा वैसे टांग दिहीं, झोरा टांग के और सोइ गई। तो पतोहियो कहत हैं उनके बूढ़ा के कि अम्मा हमरे आइ गई और हम जनबो नहीं भइन, हम सोवत रहिने, का जनी कब आई बेचारो, का कब नहीं। अब चली देखी अपने अम्मा का हम जगाए के खाना वाना कुछ खवाए देई, भुखान होई बेचारो, एक ठी रोटी देहे रहिने। तब जब बूढ़ा का जगावे गई, कहीं कि अम्मा हो, सोवत बाटू, परसदवा नहीं दिहू, लाओ परसदवा दइ दे हमका। तो बूढ़ा कहीं कि सोवत नहीं न जागत ही, वही बाज खूंटी पे टांगा बा, जा परसदवा वही में से लइ ल्या, अपने लड़कियन लोग सबका दइ द्या। अच्छा भाई, अब परसाद बूढ़ा, पतोह उनके परसाद लिहीं, तो देखत हैं कि रोटी के, जौन रोटी पोइ के देहे रही एक ठी, उ जैसे टनाटन होत बा, एकदम खूब करेर होइ गई बा। तो कहत हैं, "अम्मा हमरे रोटिया खाई नाई, ई तो रोटिया बहुत करेर होइ गया, हमें लागत वही घमवा में धइ दी, रोटिया ऐंठी कड़ी होइ गई, बरे अम्मा हमरे खाई नाई।" तो कहत हैं, "ए अम्मा, रोटिया खायू नाई?" तो भाई कहीं अच्छा आवत है, तो बूढ़ा भाई गई पतोह के लगे अपने, कहीं कि बच्ची हो का रोटिया खाई दुलहिन, रोटिया जैसे हम खाए चले वैसे रोटिया तो एकदम पाथर भई रही, कड़ी होइ गई रही रोटिया, ऐसे हमरे दांते से नहीं कटी, हम नहीं खाए। कहीं कि अच्छा चला अब तो कोनो बात नहीं, चला हियाँ खायू, लावा ई रोटिया निकार के गाय वाय के दइ देई। तो देखत यहाँ तो रोटी पूरा, जब टुकवा खोली तो रोटी सोने के होइ गए। तो सोने के होइ गए तो कहत हैं, "अरे अम्मा, ई तो सोने के होइ गए।" तो बूढ़ा रोवे लागी, बूढ़ा रोवे लागी, कहीं कि दुलहिन हो, हमसे सब जनी बहुत छल की, बहुत झूठ बोली, और हमसे सब जनी अवसान माता के बोलावत रही, और हमसे कहीं कि खाना खाती हैं, रोटी खाती हैं, सब हमसे बहुत झूठ बोली। हमरे बहुत दुख लाग, बहुत माख लाग, हम कुछ बोले नहीं। फिर जब पूजा उजा होइ गए, तब बाद में जब रोटी खाए लागी, तो सब जनी फिर हँसे लागी हमरे ऊपर, कहीं देखा बूढ़ा रोटी गठियाए के लाई हैं, लेकिन खात नहीं ना। सब जतनी बहिनी लोग रही, सब हमरे ऊपर हँसे लागी। तो सास कहीं, उनके पतोह कहीं, "कौनो बात नहीं अम्मा, हँसत रही तो हँसै द्या। आ देखा तोहार अवसान माता सुन लिहीं, ई रोटी अम्मा सोने के होइ गए।" कहीं, "हाँ दुलहिन, सोने के तो होइ गए।" कहीं कि बूढ़ा कहीं, "दुलहिन हो, हम कुछु जानत नहीं रहिने, हमसे छल की, हमरे ऊपर हँसी, तो अवसान माता देखा हमरे ऊपर चमत्कार कइ दिहीं। तो हमहू चला, हमहू तुहू दुलहिन अवसान माता के पूजा करा जाए।" कहीं, "हाँ अम्मा, ठीक है।" अब उ रोटी बूढ़ा का कहीं, "अम्मा जाए का तू बाजार में सोनारे के यहाँ से जा बेच आवा, अब बेच के जौन धन मिले, जौन पैसा रुपया मिले, वही से पूजा उजा होए।" कहीं, "ठीक बा।" गई भाई बूढ़ा रोटी लइके सोनारे के दुकाने पे बेचे भाई, बहुत सारा बेची तो बहुत सारा धन पाई, बहुत रुपया पाई। बहुत रुपया पाई गई भाई ओके। बहुत रुपया जब पाई गई तो ले आई, अपन घर दुआर बनवाई। घर दुआर बनवाए के खूब अपन कपड़ा लत्ता खरीदी, गहना गिठी खरीदी, खूब अवसान माता के पूजा फिर ठानी। तो अवसान माता के पूजा ठानी तो अपने घरे के बगली जौन उनके सेठाइन रही, सेठाइन से गई पूछे, जौन सेठाइन इनके नेवता दे रही। तो सेठाइन कही, "ये बहिनी, हमहू का अवसान माता के पूजा करे के बा, बता देतू कैसे कैसे काव काव लागत है, हमहू अवसान माता के पूजा करवइया ही।" तो कहत हैं, "ये बूढ़ा, तोहरे तो खाए के नहीं जुहात रहा, आ तू हुआँ गए रहू गंगा जी के किनारे, का जनी काव लइके गए रहू, काव नाही, खाबो नहीं भऊ, इतना छुपाए के लइके गए रहू, छुपाए के लइके चली आयु, तोहरे कुछ रहबे नहीं भा, तोहरे कैसे दूर दूरिया चबवा होई गया सब चीज?" तो सारा भाई बूढ़ा के अंदर छल कपट नहीं रहा। बूढ़ा सब चीज अपन बताए दी कि जब मुँह ढाँक के तू सब जनी पूजा करत रहू, अवसान माता के बोलावत रहू, तो तू हमसे छल किहू, तू हमसे कहू कि सब रोटी खाती हैं। तो कहीं कि हाँ, वो तो अवसान माता के बोलावत रही, तो तुका पता नहीं ना कि हाँ, अवसान माता के बोलाव जात है, बासी मुँहे पूजा होत है। कहीं बच्ची, जब हमका कुछ पता ही नहीं रहा, तबे तो हम कहिन कि हमहू के बोलाए ले, हमहू पूजा देखब, हमरो नेवतवा ले लिया। तो कहीं कि अच्छा ठीक है। तो कहीं कि अब हमका बताई दे कैसे कैसे पूजा करे के बा, तो हमहू अपन सब जुहाई तो पूजा करी। तो अपने मन में तो सोचत ही हैं कि कैसे इनके कितना रातिन रात का होई गया सब, लेकिन बूढ़ा बताए दी। बूढ़ा बताए दी तो कहीं चला कौनो बात नहीं। फिर अब सेठाइन का करें, सेठाइन तो अपन फिर अब बताई, कहीं ऐसे ऐसे विधि होत है, ऐसे ऐसे ये सामान लागत है और सब ये सब ले आवा जाए के। अच्छा भाई, बूढ़ा गई अपन ले आई बाजार से, सुहागिन नेवती आई, अपने घर में सब सुहागिन का बुलाए के पूजा विधि विधान से कराई। विधि विधान से कराई तो सेठाइन कहे लागी कि "ए बूढ़ा अम्मा, हम तोहरे साथे बहुत गलती करे ही।" कहीं, "हमरे साथे का गलती करे? हमरे साथे जौन करू करू, अवसान माता के लिए तो झूठ बोल दिउ।" तो फिर अवसान माता से गलती के क्षमा मांगी। कहीं, "हे अवसान माता, हमरे गलती के क्षमा करा, हम बहुत छल कीन इनके साथे, बहुत कपट कीन, हम दूसरे के बुरा सोचेन तो हमरे साथे बुरा होइ गए।" अब उनके घर के जितना सामान रहा, सब नष्ट होइ गया, सब खतम होइ गया, सब सड़ गया, किराए गया, सब घुन लाग गए, सब बेकार होइ गए। तो अवसान माता से गलती क्षमा की कि हे अवसान माता, हमरे गलती क्षमा करा माई, हम इनसे झूठ बोलिन, इनके साथे छल कीन, हमका इतना नहीं करे के रहा, हमका इनका बताए दिए के रहा। तो अवसान माता कहीं, "कौनो बात नहीं, अब से केहू के साथे छल कपट न करा। अगर ओका पूजा करे के नहीं ना आवत, कुछ ओका ज्ञान नहीं ना, पूजा के विधि नहीं जानत, तो ओका बतावे के चाही, झूठ नहीं बोले के चाही, छल कपट नहीं करे के चाही।" अवसान माता से गलती के क्षमा मांगी सेठाइन, कहीं, "हमका गलती के क्षमा करा माता जी, अब हम केहू के साथे ऐसे न करब।" वही दिन से बूढ़ा, बूढ़ा के पतोह खूब अवसान माता के माने लागी। अवसान माता के चमत्कार से बूढ़ा के बहुत सारा धन होइ गया, घर दुआर होइ गए, सब कुछ होइ गया, खाए पिए लागी, अपन आराम से रहे लागी। अब हर बिफे का अवसान माता के पूजा करावे लागी। हे अवसान माता, जैसे बूढ़ा, बूढ़ा के पतोहू का निर्छल रही, उनके अंदर छल कपट नहीं रहा, जैसे उनके साथे चमत्कार किहू माता रानी, कुछ नहीं जानत रही माई, वैसे सब जे तोहार पूजा करे, जे तोहार मनौती माने माता रानी, सबके साथे ऐसे मन चमत्कार करा। बोला अवसान माता की जय। जे जे कहानी सुने, सुन के कमेंट में बतावे कि आपका ई कहानी कैसे लगी, और ऐसे ही प्यार दुलार सब बनाए रहें, ऐसे कहानी सुना करें। बोला अवसान मैया की जय।